काउ बताई बहिनी, काउ ना बताई, हमार मुड़वा फाटा जाता है। ऐसे लागत है जैसे केहू ईंटा ऊंटा से फुअर फाड़ देहे रहा। ऐसे पिरात है, यही जान लियो। का जानी कहाँ बाटे हमरे बनवारी जी, उछिन्नी काटू नाहीं सुनत है कि लावा सुन ली। हमरी मोटकी मेहररुआ का काव भवा, काव ना भवा, मुँह हिल गए। सुबेरे वैसे बैठी बाटे। हमरे तबीयत के बारे में, हमरे ख्याल के बारे में उनका कुछ जान नाहीं पड़ता है। सिर्फ बहिरे बहिरे बाहर रही है, बहिरे के टहल करा करी है। ई ना सोचिए कि मेहरारू का काव भवा, काव ना, का पिरात है, काव ना। बहिनी, कबो नहीं घूम के लखत कि लाव लख ली। मुड़वा इतना दर्द बा, मुड़वा में दर्द के मारे फटा जाता है हमार मुड़वा। यही जान लिया बहिनी माया, हम बहुत परेशान ही, काव बताई, काव ना बताई। कबो नहीं सोचे, कबो सोचत हुए कि कबो सोच ली, एनहु का सेवा पाती कई दी कि ना कई दी, दर दवाई कराई दी कि ना कराई, कुछ मतलब कुछ नहीं। बस उनका बना बनावा बहिनी खाना चाही, बस खटिया पे, आ छांटा धोवा कपड़ा लत्ता चाही, टहल कई के आवे तो उनका गोड़ हाथ मीजी। हम तो चाहे मरत रही, कबो हमका फुटाऊ आँखी न लखिए कि फुटाऊ आँखी लख लिए। का भवा, का नहीं, बीमारी है, आजारी है, कैसे का, कौनो मतलब नहीं रहता है उनसे कि कौनो मतलब रहे। बहुत परेशान है, यही जान लियो, दर्द के मारा केहू पुछत्तर नाई ना, न बूढ़ा बाटी न बुढ़ाऊ है पुछत्तर, केहू नाई ना। सिर्फ अपने अपने काम से मतलब रखिए सब जने, बस कार करा करी तो सबके मुँह शुद्ध रहत है, नहीं सबके मुँह तरुआई नेनुआ है से हुलुक हिल गया आवत है बहिनी हो, सबके मुँह। अरे वो झिंकुआ के अम्मा, झिंकुआ के अम्मा, कहाँ गऊ हो? आज देखात नाही ना। का जनी कहाँ चली गई हमरे झिंकुआ के अम्मा, देखात नाही ना। यही जान लिया आज भैया हरो बहुत रोमांटिक मूड मा ही। मुला हमरे झिंकुआ के अम्मा ही नहीं देखाती हैं। जरी जाए न जनी कहाँ कौने कोने में हली गई जाए के। जाना हमरे बनवारी जी फुरे गोहरावत हैं का, आवत हैं हमें हियरत हियरत। बुआला बना आज हियर लिए खूब। हियर लिए आज उनकी हमरे ताईं उनकी माया हुए, तब आज हेरबे करी हैं, और नहीं तब अपन छुअर छाड़ के जइहें, अपन महतारी से मांग लेइहें, खाए लेइहें, चला जइहें जहाँ मन कहे, टहले बूते। हमसे कौनो मतलब ही न रखी। हाँ, नहीं तो जितने मनसेधू कह दिया, उतने मनसेधू जौन है, सेका थे पिछुआरे से। उतने नहीं सोचते कि हाँ, ये हमार कुछ ही कि नहीं, उनसे कौनो मतलब ही न रही। आज यही ता हम आज हियाँ बैठी है जा, आज घर ही न जाब। अरे झिंकुआ के अम्मा, अरे बोल तू काहे नहीं हो? इतने प्यार से तुहका गोहरावत ही, का जनी कहाँ चली गई। बोलत नाइन हमरे झिंकुआ के अम्मा, यही जान लिया कि बिना झिंकुआ के अम्मा के देख ले हमारे अखिए नहीं लागत। अब यही सही अपना जनी कवन जादू कई देही बा हमरे ऊपर, हमरे झिंकुआ के अम्मा। जाना हमरे बनवारी जी आज हमका बड़े प्यार से गोहरावत हैं का कि हमार कनवा किंचा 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 ऊंचे सुनत है हो कि हमारी अखिया सपना कौनो देखत है बहिनी। आज हमारे बनवारी जी का बात है इतना रोमांटिक मूड में बाटे, कहत है, "अरे ओ झिंकुआ के अम्मा, झिंकुआ के अम्मा।" बहिनी हमें कवन जादू कई देहे इनके ऊपर कि हमका इतने प्यार से गोहरावत हैं। भवानी पर है, हमें तो यकीन नहीं होता था, मोहाए लगी हमका, हमरे बनवारी जी। बुआला बना, यही ठाई पियखन कई के बैठिन रहब। मुड़वा तो सब पिरात है थोर मोर, लेकिन कुछ पियखनवा के ही रहब तो भले रही। अइहें तो कह देब, "का करी बनवारी जी, हमार बहुत जोर पिरात है मुड़वा सारी दहिया, का बोली बोल नहीं पावत ही।" ऐसे बोल दिया। है नहीं तो हमरे तो कम कला ना, 36 कला खेले जानी थी, यही जान लिया। थोर कला ना खेले जानी थी, छत्तीसों कला हमरे वहाँ थे। अरे यार, तू यही ठैया बैठी बाटू झिंकुआ के अम्मा, तबो नहीं बोलतू हो, कब्बे से गोहरावत ही। का है नहीं बोलती हमारे, रिसियान उसियान बाटू हम ऐसे का? आज झिंकू के अम्मा। जानो हमरे बनवारी जी फुरे आएगी का? आएगी। अब पेखन बना ली बढ़िया, अच्छा सा, बढ़िया। कि जने जाने कि बहुत जोर बीमारी है हमार मोटकी मेहररुआ। अरे राम हो, अरे मोरी माई, हमार मुड़वा फाट जाता है मारे दर्द के। अरे ददाई, ददाई, अरे मोरे बपई। अरे राम, केहू नहीं सहारा बाय हमें। एक लोटा पानी की दवैया नहीं ना, गिरे दिन पे केहू एक लोटा पानी दे दिए। अरे राम हो। अरे, अरे, ये झिंकुआ के अम्मा, झिंकुआ के अम्मा, अरे यार, सुनो तो, का भा तुहैं, काहे इतना दुखी आओ हो? का भवा, कुछ पिरात है का? बोल तू काहे ना झिंकुआ के अम्मा? अरे जानू, हमरी वरिया त लख किंचा, अरे लख दिया किंचा भाई, एक दाएं लख दिया हो गुलाबो। अरे ये झिंकुआ के अम्मा, लगतू नाही। काउ बताई, काउ ना बताई, अबहीं के तो सारी शरीरिया के पीरवे दूर होई गए। जो हमरे बनवारी जी सच्चे मन से हमका कहिन जानू गुलाबू, आज तो हम अपने बनवारी जी के दिल मा अपनी ताई अपन प्यार देख लिहे, यही जान लिया भैया बहिनी हरो। आज हम जान गए कि हमार बनवारी जी हमका मोहात ही अतना, हम और जानत नहीं रहेनी। अरे हे हमार करेजा, अरे तनिका हमरी वरिया लख दिया, का भवा हमरे करेजा का? का होई गवा? केउ कुछ बोलिसी हो? काहे का हियाँ आके बैठी हो? झिंकू के अम्मा, काहे के बैठी अहा हियाँ? अब तू ना बोलबू, अब हम तोहरे न वरिया का चलाई। रहाई दिया तू घुमावे का मुँहा हमरी वरिया का, अब हम ही तोहरी वरिया का चलाई घूम के। काहे का रहा है? काउ भा, काउ भा झिंकू के अम्मा, काउ भा, कुछ पिराता है का? केउ कुछ बोलिस, बताओ तो, आज हम ओकर दिमाग शुद्ध कइ देब। जे हमरी मेहरारू का बोले होई, केकर केतनी हिम्मत पड़ गए तरी की, हमरी मेहरारू कैसे उ बोलिस, केकर एतनी औकात रही, के बोलिस बताओ, कि कुछ पिरात है झिंकू की अम्मा? ए जी, ए जी, सुनता हा, हम का बताई, हमें केहू कुछ बोलिस वोलिस ना, हमार इहै मुड़वा बहुत पिरात है बनवारी जी। जाना सैया, हमार मुड़वा बहुत पिरात है, फाट जात है। जाते कौनो दवैया लाए देते हमारी तैया। अरे दादा रे दादा, हमार मोटकी मेहररुआ आज हमका सैया कहि दी। आज हमका सैया कहती है। आज तो हम एकरे मुँहे सैया सुनत ही। आज तक कबो हम सैया नहीं सुने रहन एकरे मुँहे से। ई बतावा झिंकू के अम्मा, इतना तू दर्द से परेशान, यहाँ तोहार मूड़ ओड़ पिराता है, हमसे तू काहे नहीं बताई हो? हमसे तू काहे नहीं बताऊ तू कि दवैया ववैया लेहे आयो? कुल हियरे डाइन पूरे घरे भर में हियरत हियरत यही जाने लिया थक गएन। हियाँ आए के तू बैठी है, कुल हियरत ही तुहका। कहत ही हमरे झिंकुआ के अम्मा का जनी कहाँ चली गई। हमार यही जाने लिया मन नाय लागत रहा बिगर तुहका देखे झिंकू के अम्मा। जानियो, हम जात ही यही लगता है, तुरंते तोहरी तहाँ दवाई लेके आऊ। तोहार मुड़वा पिरात है, तोहरी बुखार धरी बा, तू चिंता न किहू झिंकू के अम्मा। का बताई झिंकू के पापा, का बताई तुहका? हम सोची थी तू पहलन की नाही बाटे हो बहिन, और कुछ कही थी, कुछ कहबा तो तू मारे लगबा, गरियावे लगबा, यही ताई मारे डर के नाही बताएन हम। आपन दर्दिया अपने सहत ही झिंकू के पापा, यही से नहीं बताएन मारे डर के मारा। हम कहने ऐसे ना हुए कुछ कह दियो, मारो हमें गरियाओ, बहुत डराई थी पहला हमका बहुत तू मारे है, यही से डराई थी झिंकू के पापा। अरे हमार करेजा, तू चिंता ना करा करो, अब हम पहिले जैसा ना आए ना झिंकू के अम्मा, कि हम पहिले जैसा आही। अब हम बहुत बदल गएन जी, जौन कहत रहा हुए कह दिहू। अब हम तुहका कबो दूबी के सुटकुनी न छुआउब। हम जौन मार देहन, जौन गरिया देहन, वतने के ताई हम तुसे माफी चाहित झिंकू के अम्मा। हमसे गलती होइ गए, हम सिखाए में वतना मारेन, गरियाएन, सताएन तुहका, अपने अम्मा बाबू के। जानू झिंकू के अम्मा, यस नाही सताएन, सिखाए में सताएन, सिखाए में सबके। और तू अब यकै चिंता ना किहू, अब तुहे कौनो चीज का दुख ना दियब हम झिंकू के अम्मा, जान लिहू। अब हम कैसे मानी बनवारी जी, कैसे मानी झिंकू के पापा कि तू हमें मोहाए लाग्यो, माने जाने लाग्यो, हमें कबो न भुलाबो, हमें कबो न दुख दर्द देबो, हमें मनबो जनबो, हमें सतौबा ना, हम कवन यकीनिया करी? यही घड़ी मानत मानत जानत बाटे, मोहात बाटे, अवानी सैतिया हुआ मारे लगबा, वहार देबा, तो हम का करबा झिंकू के पापा? तोहर हमें बात का विश्वास हमरे नाही ना, हमरे नाही ना, हमें दइ दिया जहर, हम खाली मर जाई, लेकिन हमें मारब गरियाब। अब तीन टीएम कई कि चाहिन हमें बहुत कम पसंद है जाने झिंकू के पापा। अरे झिंकू के अम्मा, तू एकर टेंशन ना लिया, अब तोहरे ऊपर कौनो दुख ना है। अब बिल्कुल तोहरे कौनो दुख दर्द हम दियबे ना करबे, जानू, परेशान जिन हुआ। अब तू एकदम निधड़क होई जा, अब तोका माने जाने लागेन, हम मोहाए लागेन, अब तू ऐसे निश्चिंत रहा। का मानी, कवन सबूत है कि तू हमें आज के बाद दुख दर्द न दियबा, हमें मनबा जनबा, हमें अपने की नाही मनबा जनबा, हमें एक छिन का अपने नजर से बिहतुर न करबा बनवारी जी, कैसे मानी हम तुहें, कैसे मान ली? कवन सबूत है तोहरे लगे? बतावा, बतावा तू। आज तू हमरे सामने हमार वाली करता है, अपने अम्मा बाबू के सामने अम्मा बाबू वाली करबो, हमार वाली थोड़ा करबो बनवारी जी। सबूत इहा है हमार रानी हो कि अब हम आज के बाद फुरे के कहित है, झूठ हम ना बोलित है। अब आज के बाद तू निश्चिंत एकदम बेफिकर होइ जा। हम आज के बाद तुहें कब्बो कुछ ना कहबै, न मारब, न गरियाउब, न बोलब, न डांटब। अब तुहका हम अपने जान से ज्यादा मानब, जानब, खवाउब, पहिनाउब अपना से ज्यादा। जवन खाब, ओके दुई गुना तुहका खवाउब, जवन पहिनब, ओके दुई गुना तुहका पहिनाउब, ओढ़ाउब। अब तू टेंशन न लिहू, हमार जान, हमार करेजा, जानियो, नहीं तो कहो कि टेंशन ली। हम तोहरे मूड़े पर हाथ धइ के कसम खात ही, झिंकू के अम्मा, अगर आज के बाद हम तुहका मारेन, गरियाएन, सताएन तो एका जान लिहू झिंकू के अम्मा। अब तू निश्चिंत रह, अब तो तोहरे विश्वास भवा कि अब आज के बाद हम तुहें न मारब, गरियाउब, कुछु न कहबै। अब आज के बाद हम तुहें कुछु कहब ना। तू चला, चला हमरे साथे घरे, चला तोहार मूड़ मीन the, तोहरी ताईं दवइया लाए दी, और तू खाना वाना खाए लिया। चला किंचा आराम करा हियाँ से तो बताई, अकेले हियाँ बैठी है, कब से घरे भरे में कुल हियर डायन तुहका। ठीक है झिंकू के पापा, जो तू हमार कसम खा लिहा तो हमें विश्वास होइगा कि अब तू हमें ना मरबा गरियउबा। ठीक है झिंकू के पापा, अब हमें विश्वास है, मुला देखा चाही बा, तू अपने अम्मा बाबू के कहे में ना आई जाओ तो, ना उनके कहे में चले लागो तो, वो नहीं कि नहीं फिर होई जाबा, हमें मरबा गरियउबा सतउबा। अच्छा चला, चला चली घरे, हियाँ ना बैठा, चला घरे बैठा तो बताई। हम कहूँ जाबो आब ना बही, हमार मन नाहीं कहता, हमरे चक्कर आवत है। जान गया कि नहीं, काल से हम खाना वाना ऐसे नहीं खाए। अच्छा लावा तहा मुड़वा मीन the, तनिका मुड़वा हलुकाई जाए, तो वही लागे लइके चली। हाँ, मुड़वा मीन देते तो भले रहता है, बहुत पिराता है यार, मार मुड़वा बनवारी जी। लावा मीजी थोक दी, बढ़िया से पिराता है, नीक होइ जाए तहार मुड़वा। हाँ सैया, हमें बहुत आराम मिलता है, यही जान लिया भाई के मीजता है, हमें बहुत ज्यादा आराम मिलता है। हमार मुड़वा इतना पिराता रहा कि हम काऊ बताई दी, यही जान लिया सैया। उहे तो हम कहेने, उहे हम कहेने कि लाओ मीज दी झिंकू के अम्मा तहार मुड़वा पिराता है तो सही होइ जाए। मुला तू मिंजवइया नाई रहू, मुला हम जबरदस्ती कहेन लाओ मीजी। अब चला किन जा आराम होइ जाए, चला दुई कौर खाए वाए लिया, तो वही लागे बोखरवा तहार दवाई ववाई खा लिया, वो उतर जाई। ए सैया, सुनता हूँ, हम घर ना चलबे बही, हमार हिम्मत ना जाते खाना यहीं के ले होते, यहीं खाए ली तो वही लागे चले तो घर का, जाने सैया। अच्छा चला ठीक है, हम मुड़वा ठुमक दी तो जाई तो खानवा लेके आई। अब तू जवन जवन कहबू तवन तवन करबे गुलाबो, तू चिंता ना करो। जाने गुलाबो। बस करा सैया, जा फिर खनवा ले आवा, खाई, भूख बहुत जोर लागी है हमरे, यही जान लिया। चला ठीक है, बैठी रहा, हम जाते खाना तोरी ताईं लेके अउबे यहाँ। झिंकू के अम्मा, हाँ, तू यहीं बैठी रहा, हम खाना दौड़ते तोरी ताईं लेके आई था, बहुत जल्दी से जा, बहुत जल्दी आओ। आज तो बनवारी जी का जियरा में प्यार देख के अपनी ताईं हम बड़ी खुश होइ गएन। आज पहली बार जिंदगी में बनवारी जी के दिल में हम अपनी ताईं प्यार देखे ही। आज उनके दिल में हमार प्यार जागबा है। और कबो वह हमका आँखी उठाए के लखे ना रे कि बहिनी फुटहू आँखी हमका लखे हुए। आज हमार मूड़ उड़ सब मींज दीन हमरे बनवारी जी। हमें यकीने नहीं हुअत है कि हमका इतना मोहई है, इतना मोहात है बनवारी जी हमरे। लेकिन हमार कसम खाए ले हैं कि अब तुम्हें कबो दुख न देबे, तो ऐसे हमें यकीन होइ गया बा कि हमें कबो दुख न देइहैं हमरे बनवारी जी। यही जान लिया बहिनी, ऐसे हम और निश्चिंत होइ गए कि हमरे बनवारी जी अब हमें कौनो दुख न देइहैं। अब हम बूढ़ा के अब तो डराबे न करब, अब रच्चा हमें बूढ़ा कौनो डेरी नहीं पड़ी है। बूढ़ा के बिटिया आएंगे तो उन्हीं से बनवाउब खाना, उन्हीं से मजाउब सही तो का करबे और का करते हैं। बूढ़ा के बिटिया आई हैं कि तब आई हैं तो तुरंत ही जइहैं और महीना 15 दिन रहिहैं, तो खाना तो उन्हीं से बनवाउब, चाहे जैसे बनइहैं, चाहे रोए रोए बनइहैं, चाहे गाय गाय बनइहैं। लिया, खा लिया झिंकू के अम्मा खाना, सब्जी लावा ही, रोटी लावा ही, पानी एक गिलास लावा ही, कटोरी में दूध लावा ही, जौन जौन मन कहे तौन तौन खाइ लिया तू। आए नहीं लावा, हम अपने हाथवा से तोड़ तोड़ जल्दी जल्दी खवाए दी, खाइ लिया। अच्छा तू रहा दिया खाए के, लावा हम अपने हाथवा से तुहका खवाए दी, नहीं तो तोरे हाथवा में जूठ लागे। तू रहा दिया खवावे के जानी रानी। देखत यह बनवारी के माई ससुर बनवरिया कैसे खवावत है मोटकी का खानवा। देखत है ई नाक लिहाज धोए के सब पी गवा सलवा सरवा। का बताई बनवारी के बाबू, यही न निकरि जाए मेहरी के गुलामी, यही न मेहरी के साया धोती छाँटे लागे, उहा मेहरी के कहे में होई जाए। तो मेहरी के साया धोती उ छाँटे लागे, उ छिन्नी काटू। तो मेहरी के कहे में ना होइहैं तो का हमरे तोहरे कहे में होइहैं? ए बड़कई माई यही, सबसे पहिले माई यही, असिल की माई, तो दूसर की माई हम होई। यनका न खवइहैं हथवा से तो हमका तुहका खवइहैं गिरे दिना पर। यनका ससुर का जैसे करिहैं तो मार के भगाइ दिया घर से। काहे घबरान है, ससुर मेहर पोसुआ, ये मेहर पेसुआ बना है।